कहा तही, तोसी शादी कइके एक फायदा भा हमार। कौन फायदा भा, बतावा? कौन फायदा भा? हमरे गुनाह के सजा यही जन्म में मिल जात बा, और का भा? जानत हू? हाँ। अमूल अपने दूधे के दाम 2 रुपये लीटर बढ़ाई दिहे बा। सही में? और का? एक चीज बा, आपन दूध वाला सही बा, दूधे के दाम नाहीं बढ़ाएस, खाली पानी बढ़ाए दिहेस ओमे। कहा तही? हाँ। जियो और एयरटेल की नाई, कहीं ऐसा न हो कि बीएसएनएल आपन अगर दाम महंगाई दिस रिचार्ज के, तो कबूतर के जमाना फिर से आ जाए। दुनिया के सबसे बड़ा जादू का हुआ है, जानत हो? ना, ना जानी, बतावा का हुआ है? ना जानतू? ब्यूटी पार्लर है। वो कैसे? ऐ जात है केउ और सर्विस भए के बाद आवत है केउ। सही दबाव रे, दबावत है, खिजावत है तैं। दबावत है। अरे, चार मेहरारू मिल जाए, जौन बाटे वो लेके गप्पा हाँके कहि दे, और कोनो काम कहि दे, तो हाथे में धोई जात है। रुका बे, दबावत। दबाई? हाँ, दबाओ ना भाई, ये तड़ाका मारा बहें। एक बार यार कर दबाई। दबाओ ना, मार खा बेटा बहें। देख पहले कर दबाई। नहीं, नहीं, रहे, रहे, ठीक है, ठीक है, ठीक है, रहे। कहा तही? हाँ। सेकंड में गाड़ी और सेकंड में बियाह एक जैसे होत। वो कैसे? वो कैसे? हाँ। अरे, वहीं से खरीदे, ले जावा घरे, पता ला कि इंजन ही खुला बा। कहत है, हाँ। अगर सांप गोड़े में काट ले, हाँ। ऊपर बांध दे के चाही। हाँ। अगर हाथ में काट ले, हाँ। ये बांध दे के चाही। हाँ। अगर मूड़े में काट ले तो, हाँ। तब कहाँ बांधे के चाही? नो, नो। देख, गोड़े में बांध दे के चाही। जानत हो? हाँ। एक देश ऐसन है कि वहाँ के जितना पुल है, ओके चलब गोली के निशाना बराबर है। ऐसन कौन देश है? जाना चाहत हो? हाँ। अच्छा बता, हिंदी में बताई कि भोजपुरी में? नहीं, भोजपुरी में। भोजपुरी में? ओकरा के बिहार कहल जाला। भयंकर गर्मी से तंग आकर बिहार में अब तक 12 पुलों ने पानी में लगा दी छलांग। बिहार ने बनाया पुल गिरने का वर्ल्ड रिकॉर्ड। बाप रे। ईमेल और जीमेल चाहे कितनी भी तरक्की कर ले, लेकिन फीमेल खबर को फैलाने में सबसे आगे।